लागत है जिनकर के महतारी है नहीं, जिनकर महतारी और जिनकर के महतारी लागत है गई कहूँ, कहूँ गई। एकर महतारी। आज बेच डारब तूका, आज तूका बेच डारब हम। चलो, चलो, आज तूका बेच दे। मने कहत है, ई का करबो? हमार जौन मन हो तौन करबै। कोई डराइत है हम? हमरे पास पैसा ना रही तो का करबै हम? ओ बप्पा, बप्पा! आज बेच डारब। अम्मा अतरा रोवत ही, हाँ, ये करहिया लेके जात है, लेके जाए, देखी तो आज लेके जाइए। ओ बप्पा, कहाँ चला गई है आखिर? देखी तो इनका, इनके गाँव बहरे जाए दे दियो। के बोली, के बोली, आपन बेचे जाए था। के बोली? ए बप्पा, ए बप्पा, रुको, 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 रुको। का हो रे, झिनकनवा? ये बताओ, ये काहे लिए जात हो? काहे लिए जात हो? देखो, एक बात बता दी, चुप्पे लौट जाओ। यो देखो सिरियान, यो देखो, इनके देखो। एक बात बता दी, सुन लो झिनकन, हमसे फर्जी बात ना करो। तोरे महतारा से पैसा मांगा रहा, रुपया मांगा, तोरे महतारी काहे नहीं दी? ये देखो, देखो, इनकी बोली देखो, इनके। दी हमका रुपया? तू महतारी पूत मिलके खाली हमका मिटावे में लाग हो। हमार कहूँ रुपया की जरूरत हो तो केसे मांगी रे? आय? केसे मांगी? तू का चाहत हो, हम पूछी दे, बताओ, का चाहत हो? तू कहूँ चार पैसा को पाई जात हो, तू बटोर के धरे रहत हो। तोरे महतारी दूध बेचे, घी बेचे, ओमा हमार हिस्सा नहीं है, हम घर में नहीं हन। जब घर में कच्चा करी हो तो घर के बर्तन बेचब, घर के गल्ला बेचब, खेत पात बेचब, बगिया बिरवा बेचब, सब बेच डारब। एको साल तू बर्तन खरीद लेके आयो है, हैं? ये तो गिलसिया लेके ना आया, तो चम्मच नहीं खरीदा तो बेचे खातिर खाली निकल लियो। फर्जी हमरे सामने न ठाड़ हो तू। नहीं, या करैया बाहर मारब तोहार अब्बे, मुँह तोहार अब्बे टूटी अब्बे, गोड़ हाथ तोहार फूटी। चुप्पे चले जाओ। हम जाइते यही लागे कन्हू लाल दादा बुला लिया आइते। यही लागे जाओ, जाइते। बुला लाओ, बुला लाओ कन्हू लाल का, जाओ। और बुला लाओ, चाहे जेका, कोई डराइत है, चुप्पे जाओ। हट। तू गाँव बहरे जाए ना पायो, उससे पहले दादा बुला ले आइते, यही लागे बुला लेके आइते, यही लागे। बड़ा हल्ला होता है क्या? ए दादा, ए दादा। क्या हुआ रे? सुनो हमार बात सुनो दादा, पाँ लगी दादा। खुश रहो, खुश रहो, हाँ, जुग जुग जियो। हाल कहाओ का है? यही लागे तू चले चलो, हमरे बप्पा का समझाई दियो, एका जान लियो, हाँ। एक बात बताई, सुन लियो, हमार तबीयत नहीं ठीक है, 2 दिन से हमरे बुखार चढ़ा है। धनतेरस के दिन मनई बर्तन खरीदे तो वह लेके जाते बेचे। यही लागे उठो, यही लागे उठो, चलो उनके डांटो चले। हथवा गोड़वा उनके पकड़ बांध दियो, बांध नहीं दियो, का करा हमरे लगे चिल्लाए। हम देखा है पूरा गाँव बर्तन खरीद खरीद लावा है, हाँ। और बढ़िया दीपावली आवत ही, सबे सामान खरीदे में बाजा है, आपन घर सजावे में बाजा है, कुछ ना कुछ बाजार से खरीद के लावत है। ये घर का सामान लिया जाता है बेचे। तू घबराओ ना, हम चली था। हाँ, चलो दादा, चलो, यही लागे चलो। और बताई दी तू का, गाँव में तोहरे सिवाय और कोई है नहीं जो उनका समझाए पावे। खाली वो डरात है तो तू इनका डरा। अरे डराए कहा था, हमका देखे वो दसकसी भागा था, हमका दिया एक भर लिए। ए दादा, एक डंडवा से दे दो दो तीन डंडा। हाँ, चलो, यही लागे उठाओ। एक काम करो, जाओ लुटावन का बुलाए लियो। यही लागे चले जाओ, लुटावन का बुलाए लाओ। हाँ, जाओ कह दियो, हमका बताए दियो। हाँ, वही, हम चली। हाँ, हम जाई तो उन्हों बुलाए ले आई थे, हम उन्हों बुलाए ले आई थे। तू चलो तो, तू चलो, कम से कम है, तब तक उनका रोके रही हो, तब तक हम लुटावन दादा के बुलाए ले थे। खाली दुइन जने हो, जेकर डरात है, एक लुटावन दादा, एक तू का। चली थे हम, यही लागे चली थे। रुको, तू का आ जाए, बताए दे। हाँ। यहाँ आओ भाई, यहाँ आओ। चैतराम लिहे करहिया बेचे जात है और पूरा गाँव मनई खाली तमाशा देखत हो, एको जने रोक नहीं पायो। अरे तो हमें बस ढकेल दे, गिर पड़ी है, का करें? हाँ? बस ढकेल दे, गिर पड़ी। यही ले कही त खावा पिया करो, जिंदगी भर कमायो, कुल पूते पतोह दे दियो। अरे का करिए भाई, पूते पतोह। हमरे बात में रिसियाया हो ना। अरे, नहीं, नहीं। हाँ? हमार बड़का भाई आओ, हम कुछ कह सकी था। अरे, बिल्कुल बात हाँ? अब गाँव मा मनई खाली ठाड़ होइके तमाशा देखत है कि नाहीं सोचत है कि फलाने के ऊपर दुख परा है, तो चली उनके साथ देई। बिल्कुल चाहिए। आज एक बात और बता दी, शुरू से चैतराम का हमरे सिवाय और कोई नहीं रोका, दारू शराब पिए जब शुरू की। जहाँ मिले, तहाँ लइके डंडा खेदन, हमेशा समझाएन। हाँ? पटीदार चार जने तो खाली बीघा लिखावे चक्कर मा उनका बर्बाद कराइन और बीघा लिखा ली। गलत कही तो कहा हो। नहीं, बात सही है। हाँ? कहबे तो कहबो कि कनौलाल गलत कहा था, लेकिन एक बात जान लियो, हम गलत नहीं कहा आज तक। नहीं, गलत कोनो नहीं। हाँ? कोनो गलत नहीं है। तो खाली तमाशा ही देखे खातिर हो तू सब, तो आज सबका कौनो फर्ज नहीं है। अरे बिल्कुल फर्ज है, लेकिन नहीं मानता है। नहीं मानता है? मनिहे कस कहना। अब्बे मनाई लेइत है। कहाँ जात हो इधर? अरे, जात रहे हैं और शहरे। जाओ तिवारी के? हाँ। जाओ तिवारी के, सुनो भी आता है, होने वाला है। हाँ, सुना है। हाँ? हमहू सुना है। ठीक है, चलो, अबकी मिलके बारात कीन जाई। सुना है गाड़ी वाड़ी पावत है। हाँ। हाँ? हाँ। अब इधर लगन चटक गए। जैसे ही दिया देवारी होइ जाई, तैसे मनई बियाह तय करे शुरू कर दिया। हाँ, बिल्कुल, हाँ? बिल्कुल। काटो पूरी करो बारात। हाँ। जाओ फिर। जाओ, आइत है, आइत है, चैतराम, आइत है। ए, सावधान होइ जाओ। हाँ, सावधान होइ जाओ। कौने बात खातिर हमका सावधान करत हो? कौने बात खातिर? ई जौन बांदर अस मुँह लिहे है, ओकरे बाद में ई करहिया लिहे जात हो बेचे। काहे पूरा परिवार नाश किहे जात हो? हाँ? हम तुमसे पूछी तो बताओ। ई करहिया हमार है, आपन बेचे जाइत है। तोहार तो बेचे नहीं जाइत है। आपन तो लिहे न जात हो, आज तू लिहे जात हो करहिया बेचे। काल हर मनई गाँव का यह शुरू कइ दिए तोहरन में। जवन काम तू करत हो, यह काम पूरे गाँव के सिखावे में लाग हो। तू बिच्चे में ऐसे के का है? तू कक्के बुला रहा? और कुछ नहीं कह पाए हो तो कम से कम यह करो कि कुछ ऐसा करो जौने से गाँव में कोई बर्बाद ना हो। आय? अरे जौन बचा है ओका सिरजे के शुरू करो। नहीं, एक बात जान लियो, तोहरे अत्तत अत्तत किरवा परी है। हमरे रास्ता से हट जाओ भाई, नहीं आज अब्बे भुला जाबे हम कि त्योहार है, और आओ भुला जाबे कि तू हमार बड़का चरका भाई हो। आ त्योहार के दिन धनतेरस है, मेहरारू को रोवायो, लड़का तोहार पूरे गाँव में हेर हेर मनई से कहत है, हाथ पाँव जोड़त है कि चलो हमरे बप्पा के समझाओ, करहिया लिहे जात है बेचे। हमका कोनो 1 रुपये की जरूरत पड़े, एको पटीदार देख कहे आज तक? धनतेरस के दिन मनई जात है, लक्ष्मी गणेश का मूर्ति लावत है, बर्तन खरीदत है, सोना चांदी खरीदत है, तुम्हारे मिटाए दिया था, मिटाए दिहो तू। ये लागे लौट परो, हम कहित है, ये लागे लौटो। ए बड़का भाई, बवाल न करो, कोनो मेरा आपन त्योहार तू मनाओ और हमरो त्योहार हो जाए दियो। न मनिहा, न मनिहा, तो अब पाई जाइहो तू। अब यक्का सुआटा मारब, के का मरबो? के का मरबो तू? न मनिहा, न मनिहा। ना जाबे, मारे ना कहो। चले जा, चले।